ए, ए, ए भैया, ए। का भैया? के है हो? अरे भैया, हम बराती है। बराती है? हाँ। अरे यार, बरात कुल सजवे निकर गई। का कहा भैया? बराती गएन कुल? चले गए ही ने, रतिया थोर कमई लेवा, खराक पी लेवा, त इहे कुल होए ने। अरे यार भैया, हम यहाँ का दुल्हा के जीजा है ना। अच्छा। त अब जीजा रहे त थोड़ा जीजा जीजा कह के इतना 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 सारे बढ़ाई दे। अब चार पाँच गिलास होई के भैया, रात के डीजे पे नाच दिया और एकदम सरवा हमार मथवा पकड़ लेहेस और हमरे कुछ समझ में नाहीं आवत है। ई कौन सरवा रखी देस यार हमरे ऊपर? हाँ? जीजा है सर। हाँ? जीजा है, ये तोहार कितनी बढ़िया इज्जत कहे हैं। अरे भैया। हाँ। उ कहत रहे दुल्हनिया के पेटी ओटी, बक्सा उक्सा सब, फ्रिज कूलर लद गया कि नाहीं? नाहीं, नाहीं, वो अबे लदइ के बाकी, हमें लागत तोहन के हेरत रहन का सब? हाँ, हाँ भैया, हम अहाँ के जिम्मेदारी देहे रहन कि बक्सा उक्सा लदाए के तबे जीजा आया घरे। हमारे भैया भात खाई जाना। हाँ। कहे रहन चैन घड़ी अंगूठी देख, मर्दवा कुछ नाहीं देन यार, खाली चार गिलास पियाए देन मर्दवा, वही संझा से लेके डीजे गाड़ी एडजस्ट करे। और देखत है, अब चली पेटी बक्सा लदवाई। हाँ, ये सारे कवन है हमरे ऊपर रखी देन सारे, बतावा। तोका देख लागत बा तू वही लायक बटबई की है, तबई कहते रहन कि एक मजूर और बाटे, पता ही लागत ओकर कतौ। अरे भैया मारा यार सरवा, भगवान करे सात दुश्मन रहे तब ऐसन सार न मिले सारन के। जाना, बतावा, ई जीजन की इज्जत हो भाई। बात तो सही है। हाँ, संझा का अरे इतना टेंट पेंट से आ रहे, देखत है टेंट के सारे हमें चदरा हमरे ऊपर फेंकत हन। हम जा सरऊ लदौबे फदौबे न करम भैया, जाते घरे जाना। बिना लदाए जाए न देबे, चो मार के चला, पहले लादा। अरे यार, पगले यहाँ का यार? चलबा कि दूसर उ अपनावे के पड़े? ए, देखा भाई, हमें जा, अरे हम जाब घरे यार। उठो, उठो, उठो। अरे चला यार। चला, चला, लादा बे, चला, चला। दिखाई देब हम तो सबन के जाना। चला, चला। हम आज के बाद अब ऐसन बियाह में अउबे नाहीं करब। चला जा।